खेते से पलकी लाई अही, चटपटा खाए के मन कहत है। सोवा मेथी पलकी लाई अही, सब नेर देई, आ नेर के का कहत ही बनाई खूब। बनवाई, बोलाई दुलहिनिया हरे का बनवाई, का कहत ही, आज चटपटा पूड़ी सूड़ी तनी बनवा, कचौड़ी उचौड़ी नीक लागे तब खाए में, ठंडी है ही, ठंडी में खाए। ए दुलहिनिया। का अम्मा? आज चलते तनी के लाई अही साग ओग, सोवा मेथी पलकी है, सब कुछ है, इहे लइ चला तनिक बनवा वनवा खूब लहसुन मरचा खूब पचफोड़न वचफोड़न डाल के खूब मेथी सेथी खूब बढ़िया तनिक ढेरवा तेल ओल डाल के खूब बढ़िया तड़का लगा के अम्मा, बनवा। तोहार केतना चटपटा खाए के मन करता, लागत आ तू एकदम चटोरी नियर का। अरे। जब देखत हव एक से एक, एक से एक खाए के मन करता। ठंडी में भैया खाए रहा, जानती है, ठंडी में अपन खाए पिए रहा, अपन का कहत ही छोटकी? नीक नीक अपन बनवा खा। कानी कहाँ गए है, बोलाई तो एक। खेते मारी फराद भा है, खात जाए अपन। अबे छोटकी आए ना, तो कहे कि अम्मा तो रोज कानी का पलकी पलकी रोज ला लाए बनावत यहाँ, इनके पलकिन से पेट नहीं भरत है। छोटकी के ना पसंद होत होई, का करबू? तोहका तो रोज, अभी कल पकौड़ी खाए रहू, का जनी कितना बड़ा तहार पेट होइया, एक से एक खा दिया। छोटकी। का हुआ दीदी? कहा तैया, कल अभी पकौड़ी खाए रहे न? हाँ। आज कहा दिया, चलो सोवा मेथी साग बनाओ, कचौड़ी बनाओ। बेलचा लेके जात रहे हम, का बोलते, हमके तनी की चटनी रोटी बनाई ली। हाय मोरी माई, चटनी रोटी के खाए? इनके चटनी रोटी न सिखवाबो। यही खाली चटनी रोटी भैया हम कभौ नहीं खाए, यही कैसे चटनी रोटी खाबू? का बने? आए या सोवा मेथी पलकी लाई अही। कचौड़ी एका खूब बढ़िया लहसुन मरचा ढेर के डाल के, खूब तेल ओल डाल के तड़का लगाए के बनवा। आ तई कचौड़ी उचौड़ी छान ला। एक आध दिन दाग दी जाए। जिभिया लपर लपर करत है, पूरी कचौड़ी खाए बरे। पूड़ी उड़ी खूब बढ़िया बनवा। तई में तू आगो के सुलगावा। जानू बिटिया, मेथी ओथी खूब डाल के खूब बढ़िया से बनाऊ। इनका तो का जनी कितना खाए के मन करता भगवान। हाँ। अब जल्दी जल्दी करे, कल जब हम धोब जल्दी जल्दी। अब जानत ही तू कह दिया जान दिया है, अब बुढ़ापा ही जड़ात है, कान बुढ़ापा, वो इतना बुढ़ापा नहीं खाती जितना तू बुढ़ानी है। चला। तो जल्दी कुकर उकर लेवार ली। आज भैया बूढ़ा के सूखा साग कचौड़ी खाए के मन है। वैसे कैसे सही बुढ़िया कहत है, पर वो बुढ़िया बहुत चटकारी है, जानते ऊपर ठंडी बाहर, ऐसे ये सब चीज खाए चाहिए, और का खाबे करिए, के का खाए। जल्दी लेवार ली, दीदी कही आग सुलगाए दे, वो आग जल्दी जलाए लेती हैं, हम लेवार ली, जल्दी से दुनी मिल के बनाई देबे, जल्दी से खवाई देब, खवा उवा के बर्तन तो मार ले, छुट्टी कइ देबे। का करबे करबे, दू जनी हइये, जल्दी जल्दी कइ लेबे। पर ई बुढ़ियो सही बहुत जीभ भागत रहा था। हम सोच रहे चटनी रोटी बनाई देबे, जल्दी होइ जाए, अब तनी टाइमियो लाग जाए, पर अब बुढ़िया कहे या तो बनाइन के पड़े। जात है। अम्मा हमरे कहे, "हाँ, जल्दी बनावा, चला खाए।" उन तो हलबुलारो रहथिन खाए बरे, हम आगी बारे लगे, छोटकी गया कुकर लेवारे, बरती नहीं आ गई। एक तो छोटकी अउती ना, कुकरो लेके पता नहीं कहाँ का, 1 घंटा लगाई बाई। ला दीदी, कुकर लेवार लाए। अरे जल्दी जल्दी लाओ, रख दे, जल्दी जल्दी। आज तो अगियो भी नहीं जलाए पाए हैं। धुआं निकलत है तो इधर सुलगे तब तो बरी और बारत तो ही कब से। फिर जलावा हम जाई? जा तू पालक वालक धोला बा, आलू आलू। हाँ, तब भरे में ठीक करत है। अब जैसे छने वैसे ले जा, दे दे बूढ़ा को, उनके जिभिया जरिन जाए, ज्यादा ऐसे बूढ़ा रहत हैं जब।